बतावेला, घरे में घुसरी रही, एक कामे से मतलब ना रहत है कि हाँ कुछ होए कि ना होए, हैं? बतावा, छेड़ बकरी खाए बदे मरत हई, आ सुलगावे जाए। गए तीन बोझ घास काट के लियाए, बाले है अकेले, हैं? अब बतावा, ये सभी रच के ओनान नाय देखती, वही लोग लेसनवा पतोह बाटे, माटी के मकोय लेहे रहत है, हैं? दिन भर कतौ से आए लोग लेसनवा, एहर ओहर बड़ी करवैया तो हईन नाय, हमरे के इतना करवैया हईन, ई बात सही बाटे है, हाँ? कतौ एहर ओहर से लुक लुकाए के अइहीं, ओकर पतोह एतनी नगद बा, हे भगवान, अम्मा, अरे एतना एक पसर का, एक दइया बतावत रही हमसे कि अरे हो, एक घानी तेल पेराए रही, इनकर पतोहिए लियाए, मुड़वा पे धइ के कुल दबाए देस तेलवा, कहा, "अम्मा जाइए तू जबराए जा।" बतावा, ओकर पतोह नगद बा कि हमार पतोह जरैले आए, सलगैले आए, हैं? एक काम में सभी सुनती नाय, कभौ झूठौ के ना कहे, "भाई अम्मा, घासे कोयरे जात हू, खेते बारी इतना कुल काम धंधा करत हू, गोड़ हाथ दबाई दे, मुड़े तोहार दबाई दे, झारिन बांध दे," कभौ एक काम नाय सुनती ना। अब ओकर पतोह एतनी नगद बतावा रे, जब ससुरवा करतबवा नाय, माई लोगिन के का करी? हाँ, नैहरवा में जब सीखे होतिन, जौन एक माई में आइन हमार समधिनिया रंडी, हाँ, जब कभौ सिखाए होत तब ना। ए दीदी। का भाई, आ बहिनी, हरिया बैठा। कैसन बरबरात हो? अरे बहिनी, का बताई जानू, अपने घरे के आप बीती रोवत ही। अच्छा, मतलब बीती रो, मतलब पतोहिया मानत हो ना का? अरे बहिनी, का मानत है? हे देखा, अपने सिंगारे पटारे में चूर रहत ही जानू, हमें का मानी हो? अच्छा, पहले तो सब रहा दीदी, देखा पहले सासू को मूड़ दबावे, गोड़ दबावे, गोड़ रंगे, तब आपन सब करन ना। हाँ, अरे बहिनी, हे देखा, रोज तीसरे दिन आपन गोड़ रंगत हीन, जानू। हाँ। हमरा दुनू जनी के हालू है बाटे। अच्छा, आपन गोड़, तब आपन गोड़ रंगत जइहीं दुनू जनी, कभौ नाय कहतिन कि अम्मा तू सोहागिन हऊ, भला तोहर गोड़वई रंग देई कि बड़वई झाड़ देई, हैं? हाँ। कभौ कौनो काम ना। और तोहार पतोह? हमार बहिनी तो हमारा तीन ठे हैं। हाँ। तीन में बहिनी एक्कै मानल हमार। एक्कै मानत? छोटकी। तो बहिनी गतिलाए मानत है? हाँ, हाँ बहिनी, गतला से कतौ से आए तो न रही घरे में गुड़ उड़, हाँ। पनिया लेके खड़ी, जो निमका लेके खड़ी हो जाला, तो भाई पी लेला। हाँ। हमरे बहिनी सोरह चीज गजब जानू, कभौ एन्हन सवतिये नाय कहतिन कि अम्मा हला एक रोरा मीठवा खाए के पनिये पी ला या कौनो बात है। बेटवन का फोन आए जानू, बेटवन का फोन आए, माई लोगे फसर फसर, फसर फसर, फसर फसर, कतौ जोन्हरी में, कतौ यहर, कतौ वहर, कतौ बारी बगैचा, जानू खूब बतियावत जाई, आधी रात ला ओलरे ओलरे बतियावत जाई। कभौ नाय कहतिन कि अम्मा हला तोहरे बेटवा के फोन आए, हला बतियाइन ला, कौनो बात नाय। जा। दुई मिली है ना दीदी ना, दुई मिली फोन आए तो ले चलनी हाँ ओहर, एक मिला एहर जाई, एक मिला एहर जाई, और छोटकी बतिवा देला। छोटकी ये सही है, अब चाहे बुढ़ाई में परवस्ती करे, चाहे जिन करे। अरे बहिनी, हे देखा। ये टाइम बा बेचारी। जानू, अब हम का तुमसे कही, नेनुआ चोराए चोराए, नेनुआ चोराए चोराए, सरपुतिया चोराए चोराए नैहरे देत ही राँड़ लोगे, जानू, नैहरे पठाई देही। आ इहाँ बहिनी कभौ तावा पे धरे के ना रहे। हमार मना कहत ना कि सरपुतिया नेनुआ के पेड़वा काट देई, जानू, हम बोए हई। तू बोए हो? तौ हम बोए हई, ये सभी नैहरे पठावत ही। अरे ऐसन दीदी, कैसन करम ना? हाँ। काट दा न रही न नैहरे पठइहे। उहै बतिया हमरउ मना कहत अटै है। आखिर बहिनी रे जानू, कोहड़ा बोए है, जानू, कहत ही अम्मा खाबू त पेट पिराए, अम्मा कोहड़ा खाबू लगदाव, कही बहिनी रचका लगदाव सकदाव ना देवा करा, कहत ही अम्मा खाबू त पेट पिराए, जानू, और कोहड़ा उठा उठा नैहरे देत जात ही। आय, एक हमरे बिटिया के नाय कहूँ मिलत है। लगदवा ना दीदी, हाँ। नगदवा। ए बहिनी, हमरे पुरान में नहीं है, जानू, हमरे आवत नाय कहे, जानू। अच्छा, तोरे ना आवत कहे। नाही बहिनी, हमरे नाय कहे, जब कहूँ खाए रही, भला जाने रही, कैसन होत, कैसन नाय, जानू। बतिया सही है, हाँ। नगदवा, लगदवा खाए ना हो, हाँ, नगदवा बतावा तू, लगदवा। उहे खाली मुँहे का जोरी हईन, उहे ससुरे के चक्कर में रही, हमरे वो बाटेन है, कलकत्ता रहत हैं, इहे कंचदवा नाय सही, जानू। 100-50 रुपया हमें कभौ नाय देत कि हले बुढ़िया धरे रहे, बिटिया आवे, कभौ नात रिश्तेदार आवे, भला मीठे सीठा बदे धरे रहू। अच्छा, हैं? बुढ़वा पतिया के चक्कर में रहत है? ताऊ बहिनी, अरे हमरे का करी? बाप। फोन कंचदवा हमरे लगे कभौ झूठो फोन ना करत हो, कभौ झूठो सियात ना होए। अब ओकरे लगे 24 घंटा जैसे बेटावन तो पीछे पड़ जात है। अच्छा कहो दीदी, बुढ़ऊ मतलब त पतोहिया के कुछ खिया पिया ना, पतोहिया का जानी बहिनी, पतोहिया खियाए देहे बा कि बुढ़वा खियाए देहे बा, राम जाने। उन्हन का करतब जाने, उन्हन जाने, हम कैसे बताई? गजब। अच्छा कहो। अच्छा, तोहार बुढ़ऊ? हमार दऊ पतोहू के तिरछी नजर ऐसे ना तकते। अरे बाबू, तो सही है। हाँ, सही है, हाँ। आ दू मिली मतलब ना रखती। जौनो तनी मान जा रहा भाई, तिरछी ना नजर तकते, तनी देखी, मतलब आवत है कि ना आवत है। मतलब सही है। नहीं बहिनी, हमरे तेनहन बाहर खाले के पेड़ हैं, बाहर खाले तक ना आए। जानू? बाहर खाले के पेड़ ही। हाँ। तो बहिनी, सब भूखी उखी रहबू? हाँ बहिनी, भूखल त रहिला। 9 दिना कि एक दिना? नहीं, चढ़ती उतरती। चढ़ती उतरती। हाँ, जानत हो, पुरनिया के शरीर अब बेरे बेर होता है, ये बहिनी, हम तो है ना। तो जब जैसे बेरा में, तो जब 9 दिन का रहा ना, जान तब ज्यादा खराब होता है। मैं तो हमरे कहा ना कि तू खाली चढ़ती उतरती रहा। हाँ, ए बहिनी, हम तो भूखी रही, जानू, इन्हन बड़ी बहरखाल बाइन, कतौ छेड़ी के दूधे का चाय देथिन, जानू। अब हम भूखी बरती में छेड़ी के दूधे का चाय पीबे? और कहथिन, "अम्मा रे हो, छेड़िया के दूधवा के दही जमाए देवा करी।" छेड़िया के दूधवा ना पवित्र है। पवित्र है? हाँ, ओसे शंकर भगवान भी नहात हन। हाँ। छेड़ी के दूध पिया कर, अब ताकत धरी तोरे, अथुआ टाइफाइड मलेरिया न धरी। त कहो बहिन, त हम रह जाई ऐसा उपास? रही जा। 9 दिना? हाँ, तब का? जब दूधे का चाय मिलत है दीदी, तो रह जा। अब बहिनी, वह छेड़ी मेड़ी के दूधे का देथिन, का करी? गन्हात ना है दीदी। हाँ। ना, जैसे गैया खाली मोट रहत है। हाँ, हाँ। अब गैया के दूधवा, बकरी के दूधवा मिले के ना, जैसे कि बकरी खाओ, गाय। चला बहिनी, हमार मना कहत रह जाई। हाँ, रह जा। चल तू कतौ दर्शन वर्शन कराई। चला, वो चली शीतला माई तो जौनपुर में है ना। ये बहिनी, पैसा ना अब जानू, 50 रुपया धरे है। जिंदगी भर इनकर रोवे की आदत है, केतनो पइहे, केतनो पइहे, कहिए हमरे हइये ना। कुछ कहत है का बहिन? नहीं, का कहा, हम तो दीदी जनता, जब आदमी तार पैसवे ना दे तो कहाँ से रही? तो 50 रुपया धरे है, अगर देतू कुछ थोड़ा था तो चली। चला दीदी, तू चलबू तो हम तोह दिवा दे। चलो ठीक बा। चलो बहिनी, चूड़ी पहिरब जानू। हाँ। चूड़ी पहिले ही, चूड़िया पुरान होइ गई बाटे है। अच्छा, नहीं लेबू? तब अब नहीं ले लेबै, रच के अपन ही देखा, घासे कोयरे जाइत है, डगरे रस्ता चट्ठे मनई मिलत हैं त अच्छा लागत, रच के नगद नगद पहिरे रहबै त। तब। को दीदी, हाँ? अदमिया ने खा लू का चूड़िया? नाही बहिनी, वो कहाँ बाटे भाई, केहनो तो कलकत्ता बाटे। तो वहीं तो कहलू कि चार ठे मिलत हन पैरिया में। जैसे मनई अब घासे कोयरे जाइत है त रस्ता पैड़ा मनई मिलबई करत हैं। चूड़िया कुल उतार के धई देवा करा, एक चूड़ी पहिर जाल करा घासे के। कहीं के? कुल माटी लग जाए, देखा तो माँ मोती लगल है। आए बहिनी, दूसरे आए, जानू। वहाँ का तो पैसा ना है, हमसे बहुत लेबू, 100-200 लेबू। ए बहिनी, अब बाटू, अब रन परोसिन है, उ दे देबू ते। हाँ, हाँ, दे देबे। ठीक है, रहे, कब हम होए तो दे देब तोहारो वापस। चला, ठीक, ना देबू तबो कौन ठीक ना, हाँ, तो हमारे है भाई, पड़ोसी, पड़ोसी, तबो हमरे घर का बतूरे। ए बहिनी, हमरे तो धुआं फूटब जुहाबे न करे, अगर तोहरे रहे तो दे देवा कि उ अपन पहिर कहा, जेकरे दुनिया मान के भरल रहाला, उहो रोवे ससुर पैसा भी। ये देखा बहिनी ना। 52 बीघा काश्तकारी, हाँ, धान चावल बेचती और रो बैठने हमरे आगे। कुछ कहा था का बहिन? नहीं दीदी, का बैठा बाप, जान तोहरे आगे तो हमें लगा था कि सही, ठीक है। बड़ा आज सेट I set पहिरे हो बहिन तू। निक लगा था? हाँ। हमका तने बदल ले, देखी निक लागत है कि ना। के के देखावा तू पहिर के तना? हे बहिन, हमारा दुनिया बड़ा मानन हो। अच्छा, मानत है? अब आज ये देखा है। हे बहिनी, एक बात कही, गुस्साबू ना? नहीं। एक दिन बदे उधार दे देबू? ये बहिनी, अदमियो धर्मियो में का हो? जैसे बहिनी, अब हमार ना बाटे हैं, तो हम कहे उधार दे दे, तू ठीक है रहो। इनका दिमाग खराब होता। अरे, को बहिनी, पैसा मिलाला, आटा, दाल, चाउर, चीनी, चाय पत्ती, ई कुल उधार मिलाला। हाँ। अच्छा, हम बाबा से पूछा। आदमी उधार ना मिलता है ना? आदमी उधार ना मिलता है। अच्छा बहिनी, भाड़ा पे दे दे तब। भाड़ा पे? हाँ, ले लो, भाड़ा ले लो। मतलब हमारा आदमी टेंट भा, का भाड़ा दे दी? ये बहिनी, ना देबू तब कोनो बात ही ना आई बाटे तो। को ये दीदी, टेंट पे मनई जौन रहाला, भाड़ा बासन मिलाला, उ चलनी मिलाला, आदमी मिला ना भाड़ा पे। जैसे बहिनी हम कही कि जब कुल चीज मिलत है तो हम कही आदमी मिलत है, हमरे वो बहुत दिन का है। ना बहिनी मिलत ना, केहू से पूछा। अच्छा, अच्छा। जब बताइहे कि भाड़ा पे मनई मिले ना, हाँ, हाँ। तो हम दे दे। चलो ठीक बाटे। भाई नो, हाँ? जब आदमिया उधार मिले, केहू से पूछब ना, हाँ। कि आदमी उधार मिले ना, हाँ। और जब मिले तो दे दे। और ना मिले तो का घंट लेबू, घंट बजैबू? चलो बहिनी, टन, टन, टन। भुलाऊ जिन तब, पूछ के बताऊ। नहीं, नहीं, भुलाब ना। चलो ठीक बाटे। ए, भला उधार बाढ़ी देतई ना, थमाहू अपन घूमे टहरे जाए ते करे आदमी एक लिया कि इनकर माइक पत्ता काट दे। चली देखी का करे के बाटे घर।